का हो दखिना, तू तो बहुत सुंदर बा, पूरा तो घरा तू तो गोबरी कर डायू लीप के है। नैहरे से आवत तुम्हें दिया नहीं नवे, अपन घर तू पहले सुधावे लागे बा। सोचू कि जौन है हमारे गिरधारी भैया घरा वरा एकदम गंधवाए रहे हैं, मारे रहे बहनी, सही बतावत है, तुसे एकदम छिछवा के लेदर ही मचाए रहत रहे घरा दुआरा और हमारे माछी भिनकत रही। लेकिन आज पूरा तहार घर बहुत सुंदर लागत है, कितना बढ़िया गोबरी के है यहाँ। हमका लागत है कि ये टुनटुनो तोहरे साथे लाग रही है गोबरे में। हाँ जीजी, सही कहत यहाँ, जब से आए है ना यही घरे के पीछे, यह जान लिया हमार जीव एकदम कचाई गवा, एकदम हम एकदम अकताई जात है। जानी खेते निकले के हमें कहूँ से गल्ली ना लागत है, जानत यहाँ लहसुन वहसुन सब खुरपियावे लायक भय बाटे, लेकिन अब का बताई, आलू जब भय बाय माटी चढ़वावे लायक, ओकर पर सेली चढ़वावे, ओका गोड़ाए के। अब हम कहन जा तू चला जा खेते, हम घरा देखी है, जान लिया हम हुआं से आए ने, गोड़ हमार धरे के मन ना कहत रहा। जिज्जी, मोटका जिज्जी सही कहत है, जियरा एकदम कचाए जात अगर तू घरा के अंदर हल्के देखे हो तो हम जान ले जब से आए ही तब से हम लहा लोटी भए है। का कहबे करी हम तोरे देवरऊ का, अब कही तो यह कहानी भी का कहबू कि कहत यह है, लेकिन सही कहत है मोटका जिज्जी, जो अगर सही न कहत हो हम ना, तो अपन चप्पल हमार मुँह यक कह दिहू। बात तो ठीक है कहतिया हो, लेकिन अब का हम कहबे करी। और बतिया तोहार एकदम सही है, दुअरवा आई ना तो भन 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 मचिए भन कही है, जान लिया कि हमहू और ललका जौन है बहिरन से लौटी जाती रहन, अंदर कहियो हलती ना रहन जाने, यहीं से बला ली गिरधारी भैया का, यहीं से मिल ली, यहीं चली जाओ, उतू ना रहन हो। जब से तू चली गई नैहरवा ना, नीको ना लगे, ई टोलवा एकदम जैसे लागे सून परा है, उतू ना रहन मेरे सब। वैसे जात वात रही खेते होते, अगर राही में कहूँ भेटाए जाए जौन है गिरधारी भैया, तो बहिनी जान लिया कि बातचीत हो जात रहा, नहीं तो कोनो ना ना, बस यह पूछी कि कहिया आई हैं, कहिया आई हैं भैया दुल्हन तहार, कहाँ अब आई हैं, तब आई हैं, उनके अम्मा लौट आई हैं कल बाद से तो आई हैं। तो अच्छा चला बहिनी, तो घरे के राज का आ जाए, जनबे करत हूँ, मन से धुए सबके घरे बहिनी गंधवाए रहत है, केहू के घरे के मन से धुए वैसे बेड़ा रहे हुई है बहिनी कि जौन साफ सफाई करत हुई है और घरे के चूल्हा चौका केहू साफ सुथरा नाही करत बहिनी, वही खाए, वही छिछियाए, वही जान लिया कि एकदम फफुआ दिमार आत है, लेकिन का कहबे करे। और बतावा बहिनी, तोहरे अम्मा उम्मा के हाल चाल भले बा? तोहार भौजी आई बम्बई से कि ना? हाँ बड़की अम्मा, हमार नानी बहुत नीक नीक खिलौना लाई रही, गटई में पहिरे के माला लाई रही, चुल्ला लाई रही, हमरी ताई और बहुत ढेर के खाए के सामान लाई रही, गोलैया लाई रही, नल्ली लाई रही। बड़की अम्मा, बहुत मजा आवा नाना खिया, इतना मजा आवा, हम का बताई। अगर तू चला हमरे मामा खिया ना, तहार कहियो आवे के न मन कही बड़की अम्मा। हाँ हो दखिना, हमका लागत पूरे खूब मजा लूटू तू अबकी नैहरे मा, तबे हमरे सबके खबर ना लेहू एक महीना। आई रे दादा, बतावा तहार बिटिया तनी खुश सी बाय, बतावत ही बाय हमसे, हाँ? तू कुछ बतौती ना है, बतावा बहिनी के हाल चाल बा नैहरवा तोहरे, सब राजी खुशी है बहिनी? हाँ मोटका जीजी, सब बढ़िया बाटे। अम्मा तो चली गई रही, लेकिन वही बगलिया टोलवा में एक जनी हमरे भौजाई लागे, और वो इनके जौन है केदहरा होइया रहा है, केहू पाए बात ना बगलिया नहीं सुन ले मोटका जीजी, का धीरे धीरे कहे बा, तो उनके जानते हैं उनके लड़का होइया रहा, और पिराए लाग, तो अब उनके बूढ़ा एक दिन रही ना घरे, हमका बुलावे लागी। अब हम समझ न पाई जाई कि का करी, कैसे करी। और हमरे भाई ये लड़का वड़का के मामले में मोटका जीजी लागत बड़ी डरी, लेकिन हम कहन अब का करी, इनके बूढ़ा आहे ना, चला चलबे करी। गयन, गयन मोटका जीजी, अरे तो पूछा ना, उनका हाल एकदम बेहाल रहा। फिर मोटका जीजी उनका जौन है अपने टोला पड़ोसन में दुई एक जनी के बुलायन, उनका बुलायन अपना, फिर वही लागे हम छट्टे फोन केहेन सरकारी हॉस्पिटल, एम्बुलेंस आवा मोटका जीजी और जुरते लेके पहुँचेन उनका। हाँ तो मोटका जीजी जानत यहाँ ना इतनी नीक खुशखबरी आई, फिर पूछा ना उनके बेटवा भवा, एक घंटा में उनके सब फटाफट सब निपटि गा। ओकरे बाद जौन है फिर हम कहेन अब हम जात ही घरे, और फिर उनके बूढ़ा उढ़ा आई गई सब घरे से, फोन वोन कीन गवा। फिर हम कहेन चला अब तोहरे सब आए गवा, अब हम जात ही, और जौन है घरे 2 दिन बाद अउबू तो फिर मिला जाए। 2 दिन बाद आई, फिर जान लिया कि फिर तब से छठी बरही वही गौनई में जान लिया मोटका जीजी, बीत गा महीना, निकरि गा, कब निकरि गा पता ना आए लाग, वो भी यही ना आए लाग मोटका जीजी, भौजी तो हमरे ना आए रही, लेकिन जियरा कुलान ना आए। अरे तो दखिनहा कौनो मजेदार गौनई फिर अगर सीख के आई हुआ नैहर तो हमहू के सुनाऊ तू। कहिए से तोहार गौनई ना सुनेन, जात के सुनाए रहू, बड़ी मजा आई रही, आई है तो एक ठी सुनाई दिया फिर। चलो फिर यही बात पे शुरू हो जा हो दखिनहा। चला जीजी फिर सुना। अलब के हुए लाल ना सुना मोरे राजा, अलब के हुए लाल ना सुना मोरे राजा, सासू जे आई देवता मनन को, सासू जे आई देवता मनन को, वही मांगे पियरी हम जानी पियरा, वही मांगे पियरी हम जानी पियरा। खेते वाला पियरा दई द मोरे राजा, सेवने वाला पियरा दई द मोरे राजा। या लब के हुए लालना सुनो मोरे राजा, लब के हुए लालना सुनो मोरे राजा। अरे दखिनहा, गौनई तो बड़ी मजेदार है। अगवा वाला सुनउतू बहिनी, बूढ़ा के झंडा तो नीचे होइगा। लब के हुए लालना सुना मोरे राजा, या लब के हुए लालना सुना मोरे राजा। जेठनी जो आई पिपली पीसने को, जेठनी जो आई पिपली पीसने को, वही मांगे हरवा हम जानी अंगना, मांगे कंगना हम जानी अंगना। यो सारे वाला अंगना दई द मोरे राजा, यो सारे वाला अंगना दई द मोरे राजा। लब के हुए लालना सुना मोरे राजा, लब के हुए लालना सुना मोरे राजा। ननदी जे आई कजला रचने को, ननदी जे आई कजला रचने को, वही मांगे पैसा हम जानी भैंसा, वही मांगे पैसा हम जानी भैंसा। सेवने वाला भैंसा दई द मोरे राजा, सेवने वाला भैंसा दई द मोरे राजा। खेते वाला भैंसा दई द मोरे राजा, या लब के हुए लालना सुनो मोरे राजा, या लब के हुए लालना सुनो मोरे राजा। हाँ तो भाई दखिनहा, गौनई तो है बड़ी मस्त रही। और भैया बहिनी, तोहरे सबका कैसे लाग होई गौनई, बतावत जाए। तो आज का ई वीडियो आप सबका पसंद आवा कि नहीं पसंद आवा, हमें जरूर कमेंट करके बतावत जाए। और जौन है अगले वीडियो देखे के भैया, अगले दिन के जरूर इंतजार करा, हम फिर मिलब यही टाइम यही समय में। और भैया जौन है अगर मेरे चैनल पे नवा हुआ तो सब्सक्राइब कर दिया और हमरे वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करा भैया। बस हाथ जोड़ के यही विनती है, प्रणाम है भैया। तो भैया जी प्रणाम। तो नमस्कार दोस्तों, मिलेंगे अगले वीडियो में। तब तक के लिए अपना ख्याल रखिएगा और ध्यान रखिएगा और अपने घरों पे मस्त रहिए।